जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है राम। जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। मजा आइगे, मजा। भगवान राम के जन्माष्टमी देखे आए ना, बड़के दादा, बड़के माई के साथे। मजा आइगे, बहुत बढ़िया बनत बा। हाँ, मजा आइगे, हे प्रभु, हे राम। हाँ, मजा आइगे, मजा। हमार भला करो, हाँ, दुनिया के, समाज के, सबके भला करो। बड़की अम्मा, बड़की अम्मा, तू गाओ ना गनवा, तू गाओ। हाँ। हाँ, बड़की अम्मा, तू पुजवा कइलो, तू कइलो, हाँ। जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। ओ राम, अभी हमने जी भर के देखा नहीं है। ए छुनकू के पापा, तुहू नाई पूजा उजा करिए थे, हाँ? तनी भजन वजन राम जी के मंदिर में आया, तुहे तो लड़की देखे फुर्सत नाई हुई। देखत है, एक ठो भतार काटी चश्मा लगा खड़ी बा, वही तहार नजर बा, वही पे नजर बा। अरे तो कैसे पुजवा करी, कैसे बताओ? हमरे तो औते नहीं पुजवा करे। बड़के दादा, बड़के दादा, जैसे हम गाइते ना, ऐसे गाओ भगवान जी के भजनिया, ऐसे गाओ, हाँ, ऐसे गाओ। जरा देर ठहरो राम, अरे जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। ठीक है कलुआ, ठीक है, ठीक है, ठीक है मोटकी, ठीक है, गाइत है, गाइत है भजनिया। अरे जरा देर ठहरो रानी, जरा देर ठहरो रानी, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। अरे जरा देर ठहरो रानी, जरा देर ठहरो रानी, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। का हो बड़के दादा का, जा मर्दवा नहीं के कुल जगह ही तू गोड़ देतो है। भगवानों के दरबार में तार लव स्टोरी नाई बुझाता है। हाँ? मने तुम्हें गावे ला जरा देर ठहरो राम, राम का नाम लेके जाए भगवान राम के, हाँ? जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है। अभी हमने जी भर के देखा नहीं, तो तू मर्दवा गाओ तो जरा देर ठहरो राम की जगह ही रानी, हाँ? जरा देर ठहरो रानी, तमन्ना यही है। तार जरा यही कुल में लगे रहत है, हाँ? तार जरा यही कुल में लगा रहत है। अरे दिमकवा ना खराब कर कलुआ, हमरे जब कहत रहन ना कि हमरे ना आवत है, हाँ, हमरे भजनिया ना याद रहा, हाँ, तो हमरे राम के जगह ही रानी निकल गए, तो हम का करी बताओ? गाए रहन ना तो लोग के कहे के नाते, हाँ, का करे हमसे कह दियो रो गावे के? अरे दहिजरू पूत, तुहा भगवती माई लूट के ले जाए। हम जानत है, तू भुलाए के नाई कह दिहा, तू वही चश्महिया के रोके के चक्कर में है, वही के लाइन आवत है, तड़ी आवत है। मंदिरवो में भगवान के जन्म स्थलो ई नक कटैया न किए होते, हाँ? भगवान में नाई मन लगे बा, तुम्हें बरकत दी है? लत्तागिरी करे पे खाली, हाँ? बताओ रे रमई, रमई, भगवान के दरबार में तू खड़ा है, हाँ? और उहो तू लाइन आवत है, तू कहत है, "जरा देर ठहरो रानी", हाँ? बताओ, ई तहार कोनो कर्म अच्छा हुए? नसीब फूट गया हमार दहिजरू पूत तोरे साथे बियाह होई के, नसीबिया हमार फूट गया। चला दहिजरू पूत, तुहे घरे बताइब हम, चला। हाँ, यहाँ तो जौन होक रहा तौन भइबे किहा। आए रहा भजन कीर्तन करे भगवान के मंदिर में, दरबार में, हाँ? बड़का कीर्तन सुन लिहन, जरा देर ठहरो रानी। हाँ, तहार इहे तमन्ना बा, जिंदगी भर तू छुछुआत रह जाबा यह दुआरी वह दुआरी। हाँ, ऐसन करम तहार बा। अरे बड़के दादा, बड़के दादा, गरा पे बना, बड़की अम्मा बवाल कर दिया, जान लियो। हाँ, केउ बचाए ना पाई का, जीना हराम कर दिया बड़की अम्मा। हम गाई था ना, गाई था, गाई, फिर से गाई था, हाँ, तू सुनो ध्यान से, हाँ, तू ध्यान से सुनो और तू गाई दो, हाँ, ताकि बड़की अम्मा के ना रिस जो ना शांत हो जाई, हाँ। ठीक बा ना, ठीक बा कल्लू ना, ऐसन तू गाओ गई भजनिया फिर से, हाँ, हम ध्यान से सुनित बाटे और हम फिर उहे दोहराए देबे, हाँ, ताकि दादा मुर्गी जाए पे, घरा पे जाए का बवाल वाल ना करे, हाँ, गाओ तनका ध्यान से, हम सुनित बा। अरे जरा देर ठहरो राम, जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। ठीक है, ठीक है, हाँ, गाए कोशिश करी थे। जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। हाँ, सही गावा बड़के दादा, हाँ, हाँ, ये ऐसे गावे के रहा ना, तो तू कहाँ का उन रानी वानी जोड़े लागे मर्दे नहीं के, हाँ। देखे ना भाई बहन, हाँ, इनसे हम गवा के ना, हाँ, आज नाम कल्लू है, कल्लू, हाँ, हम अच्छे अच्छे के पहाड़ा पढ़ा दीते हैं, हाँ, तू तो बड़के दादा हमरे हुए ना पढ़ाओ तो मैं के ना दे लागी। तो ऐसे ना भाई बहन ना, हम आए हैं अयोध्या नगरी में, हाँ, भगवान राम के जन्मभूमि घूमे परिवार के साथे, हाँ, बड़ा अच्छा बनत बा, हाँ, आप लोग भी आओ, यहाँ घूमो, बहुत अच्छा है। और जेकर भगवान राम से श्रद्धा हुई, जे भगवान राम के मोहात हुई बा, हाँ, कल्लू के मोहात चाहे ना मोहात, लेकिन जे भगवान राम के मोहात हुई, ते ई देखत हुई वीडियो, ते सब्सक्राइब जरूर करी। हाँ, भगवान राम के नाम पे एक सब्सक्राइब आपको जरूर करना है, जरूर से जरूर करना है।